बहुत ठंडी बाढ़ि गए बा, इतना तेज हवा चलत है कि का बताई। अक्को हमरे लगी कपड़ो नाई है, टोपियो नाई है। अब कैसे कान हम तोपी आपन, कुल हवा जात है, मूड़ दर्द करे लागी हमार तो दादा यह ठंडी से। अब जाई कहियो बजारे खरीद के लाई, हाँ नहीं के होई। ए बहिनी नइका। हाँ बाबूजी, आओ यहीं ही। ई कुल लइके कहाँ जात हो बाबूजी? इतना कुल रुपया, इतनी गजब साड़ी। अरे बच्चा, कहीं लेके जाइत नाई है, ये सब तोहरे ही लिए है। का सही में बाबूजी, ई सब हमरे लिए हो? बस कौनो हम सपना तो नाई ना देखी थे? अरे नाई बच्चा, सही है, हम तोहरे सामने सही सही खड़ा ही। नाई बाबूजी, हमें तसल्ली नाई होत है, रुक जाओ। लेकिन बाबूजी, एक बात है, ई कौने खुशी में देत हो आप हमें? देखो बच्चा, ढेर सवाल जवाब ना करो, अब देई था खुशी से तो ले लो, और न लेवे को तब्बो बताओ, बहुत जनी हिन लेवे के लिए। अरे नाई नाई, काहे बाबूजी, काहे लेवे नाई? तने प्रेम से आप लाए हो तो हम काहे लेवे लाई? तो बैठो बाबूजी, चाय बना लाई, पकौड़ी उकौड़ी। अरे नाई, अभी नाई चाह पकौड़ी घोटाई, अबहिन ना का तो खाना खियायु है सबके, अब बस साँझ ले बनायो। ठीक है बाबूजी। हम मुर्गियन के दे दिहु चारा पानी? हाँ हाँ बाबूजी, दे दियन, सब खाई पी के घूमत हिन, देखत हो। और हाँ, अब बिहान से ई सड़िया बदल दिहो, यक्का साड़ी पहिनत हू, अच्छा नाई लागत है हम्मे। ठीक है बच्चा? ठीक है बाबूजी, हम आपका कैसी धन्यवाद करी, आप हमरे लिए इतना सोचे हो। इतना तो बनवारियो जी नाई सोचेन कब्बो हमरे लिए कि हम एक्के साड़ी पहिनी थी। अच्छा ले चलो, दो चार ठो सड़िया ले ले चली। अच्छा बाबूजी, इतना कुल्ले रुपयावा सड़िया हमें देत हो, सब जानत है कि नाई केउ जानत है? देरे से धइ आई घरा में। अरे बच्चा, हम जौन करी था ना, सबके बताई जनाई के करी था, जानियो। तब तो बाबूजी ललको दखिनहो आ मोटकियो के दिहे होबो आप इतना समनवा। ई का है बुढ़ऊ है? ई का करत हो? लौकत नाई है का? आन्हर हो गए हो, पूछत हो का करत हो? तू आन्हर हो जाओ बुढ़ऊ लुढ़ऊ, नहीं तो दाइजुरुक पुतऊ। कुल उठाए के रुपया साड़ी देत हो एके भतार काटी के। हमार जेका मन तेके दे, तू के हो कि बोले वाली? काहे नाई बोलब हो, काहे नाई बोलब हम, हाँ? जब बेमारिया पकड़त है, तो मोटकी लौकेले, ललकी दखिनहिया लौकेले, दोनों परानी बूढ़ी बूढ़ा के सेवा हम्मन के करल जा। आ मेवा वह खाए भतार काटो, तहन पाँच दोनों परानी ने अन्हेर मचाए के धई दिहो बाटो। अन्हेर तो तू मचाए हू, बिना बाती के बात के हल्ला कई के। अच्छा, बिना बाती के बात है ई। हे बुढ़ऊ सुना, हमनहुन के ओतने ओतने चाही जतना ओके भतार काटे का देत हो जिज्जी के सौतनिया के। नाई ते अनर्थ होई जाई, बताई देई थे हम। कैसन अनर्थ कई देबी तू? जौन करक बना, कई लो, जाओ। हमार खुशी अनहन से तीनन से बर्दाश्त नाई होत। आ जाइन कुल अडिंगा डारे। कुल कमवे में। भतार काटिन नहीं ते। भतार काटो नहीं ते सुद्धे बोलो गरियाओ ने। नाई तू ढाक पटकत चली जाबी सीधे। काहे अपने दाई मिर्ची लागत है? तू गरियावत हू तो नाई? बाबूजी नाई का भौजी का देत हो तू? आई रे मोरी मैया, वतना कुल्ला रुपया, साड़ी, हमहू चाही। तुहे यह नाई कुछ मिली उली, जाओ अपने ससुरारी में वहीं लीहो, मांगो। जाओ बाबूजी, तू ऐसन हमें ताना मारत हो। जब नाई का हम अपने ससुरारी यही हमार ठिकाना लागी का, ऐसन बोलत हो तू? वह तो समझाई था हम कि यह नाई ठिकाना लागी, जाओ अपने ससुरारी, अब वह तोहर घर है। हाँ, हाँ बाबूजी, हमहू पता है, लेकिन ऐसन ना ताना मारो, ई नाई कहेन अच्छा ले ली है, ऐसन ताना मार दियन, सीधे नाई देबे। लो बच्चा, पकड़ो धया घर में, देखत हुआ इतना कुल्ला डाकू घेर लिए। सही कहत हो बाबूजी। हाय रे दैया, हुआ देखो ललका जीजी, हमन के डाकू कहत है बुढ़ऊ, हाँ नहीं कहे, डाकू तो तू हुआ था। ओ मोटकी, हमसे लड़ ना, जो अपन काम कर। तुहू खाओ, तुहू मोटाओ। कैसे तू हमें कह दी हो मटको? कैसे तोहरे मुँह हम समाया? देखा तो बाबूजी, इन्हें केहू कुछ कह देत है तो छनछनी लाग जात है। आ ई सबके चाहे जौन कह देथिन तो नाई अपन देखात है कि हम के के का कहित है।